ज्यादा मिला के वैष्णो तक इंतजार करेगा। आने के बाद उससे जवाब का सवाल। बाबू साहेब नमस्कार। बोला क्या? क्या बोला? बोला क्या? कौनो गलती नहीं की का बाबू साहेब? उसे नमस्कार करके। हाँ, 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 हाँ। लेकिन तू क्या बोला? क्या बोला? साले नमस्कार। लेकिन बात, हाँ, बाबू साहेब। बहुत बड़ा बदतमीजी किया। गोली मार दूँ, लेकिन नहीं, नौकर हो। ये बताओ, लेट क्यों हुआ? क्या? बाबू साहेब, हम ससुराल में रही थी। क्या? हाँ। ससुराल में रहते हो? हाँ, गट्टू साहेब, बाबू साहेब। ये बात। हाँ। का नाम है? हमारा नाम? हाँ, का नाम है? छोटा वाला बताओ, बड़ा वाला बाबू साहेब? सबसे बड़ा नाम बताओ। बड़ा वाला? बड़ा वाला नाम है निहमार। अरे निहमार जी। हाँ। दूसरा का नाम है? दूसरा? दूसरा नाम है बहनोई। ओरिजिनल नाम मेहमान और बहनोई। कहाँ रहता है? हाँ? कहाँ रहता है? हम रही थी मुर्गी फार्म पे। अरे, तू ससुराल में रहता है? हाँ, ससुराल में ही तो थे। बहुत दूर जाता है वहाँ ससुराल में। तेरा पदवी रख दिए हैं मेहमान जी, और ऐसा बोल। क्यों रे? हाँ बाबू। क्यों, ड्यूटी से लेट क्यों हुआ? ड्यूटी से लेट यह भी ना भयो। हमरे हियाँ आए रहे ग्राहक, उनका गिन गिन के अंडा देत रहे। अंडा दे रहे थे? हाँ बाबू साहेब, हमहू देत रहे, मोर मइयो देत रहे, मोर बहिनियो देत रहे, मोर भाई। पूरा परिवार अंडा देत रहा। अरे, किसका अंडा दे रहा था? हाँ? मुर्गी के। अरे साले, किसे दे रहा था? ग्राहक का बाबू साहेब। ग्राहक के लिए। वो खड़ी दरवाजे पे आया, उसे सब पूरे प्राणी गिन गिन के। हाँ बाबू साहेब। हाँ। ठीक, मैंने तेरी गलती माफ किया। कसम नई दिल्ली की ज्यादा मिला के। बुला, वो कहाँ मर गया साला? वो सुप्रभाव विश्वकर्मा बेहतरी का। ए भैया, जल्दी आओ, बाबू साहेब आए हैं। अंकल बाबू साहब, जय शंकर। जय शंकर, जय शंकर, जय शंकर। बहुत सही। काहे? जय शंकर करने तो बहुत अच्छा लगा। मुस्कित मारत हैं आप जैसे कौनो मेहरारू। क्या था? नहीं नादान। इतनी बड़ी गलती। हरामजादे। का भा बाबू साहब, काहे रिसियान हा? ये तो मालूम होना चाहिए। ये ड्यूटी, ड्यूटी होती है। कौन? कसम नई दिल्ली की डालडा मिला के। अच्छा। और मेरी ड्यूटी से कोई गलत होता है या ड्यूटी में नहीं आ पाता है, तो मैं उसे ड्यूटी से हटा देता हूँ। बाबू साहब, आज मैं ड्यूटी से क्यों लेट हो गया? क्यों लेट हो गए? आज हमार मजबूरी सुन लिया बाबू साहब, ओकरे बाद हमका गोली मार दे मंजूर है। हाँ, हाँ? तुम तो हमारे जिगरी और प्रेमी। अरे तो कहाँ उरिया दबावत है ई? ए मुन्ना! तो कुछ याद नहीं। कौन? वो कौन मजबूरी? वो कौन परेशानी जो आई, वो मुझसे तुम नहीं बताया रे? अरे बतावे हाँ। है। बाबू साहब, बतावा चलता है, पहले हमका आप ही बतावा कि तू कौनी की आया है। मर गया साला गद्दार। क्या मजाक बहुत अच्छा आता है। मजाक नहीं करता है, सही बताओ का। मैं पूछा। हाँ। तू साले कौनी की आया? हम तो यहाँ रामगंज वाली पक्की सड़किया बह के आए हैं। तो कसम नई दिल्ली की ज्यादा मिला के। हाँ। हम भी है दाहिनी साइड से खड़िंजा पकड़ के आ रहे हैं। दादा, तो हमारे यहाँ मोटर लाते नहीं है। हाँ, मुलाकात नहीं है। बाबू साहब, सबसे पहले आप कुसली पे बैठ जा। वो कुसली कोवा नहीं है, वो कुर्सी है, लोग बाग के बैठने का स्थान है। यही कुर्सी के लिए दुनिया परेशान है। आप पहले कुर्सी में बैठ जा, तो हम बताई मजबूरी। देखा बाबू साहब, पहली बात तो आपके यहाँ छुट्टी नहीं मिलत। किफाकन जब उनकी माँ छुट्टी पाए तो घरे गए, घरे गए, खाना पीना खाए, जैसे साइकिल उठाए, अब घर चले ड्यूटी पर। जैसे हुआँ से घरे से निकले और जैसे दौलतगंज ताकत है, रामगंज बाजार पहुंचे थे बाबू साहब, तो दो ठे मेहरारू हमका थाम ले। दो मेहरारू हमका थाम ले, हंडली में हाथ लगा दे, हम कहे, काहे का हाथ लगावत या? कहिन रुका विश्वकर्मा, हम कहे का बात? कहिन पहले हमका गाना सुनाई दिया तो जा, नहीं आज जाए न दे। हम कहे देखा, एक तो ड्यूटी से लेट होता है, ऊपर से सब जनी कहती है गाना सुनाई दिया तो जा, बाबू साहब बिगड़ गई हैं। हमारे हंडलिए न छोड़त रहे बाबू साहब। इतने में बाबू साहब हम मजबूर होइए लागे गावे। रामगंज चौराहा पर खड़ा होके लागे गावे। गावत, गावत, गावत गाय होइए। जब हम गाय होइए तब रास्ता पकड़ लीन भटनी पट्टी वाला। जैसे कुछ दूर आगे बढ़े तो देखा था एक खेते में एक मेहरारू एक मनसेधू काम लगाए रहे। जैसे आगे बढ़े देखे तो एक मेहरारू एक मनसेधू खेते में काम लगाए रहे। अरे वो रहा मेहरारू और मनसेधू खेती में काम, क्या काम लगाए थे? अरे गोहूँ सींचत रहन और कौन काम लगाई है आजकल। जो गोहूँ सींचत रहन, मेहररुआ देखे तो कहे जाने हो, कहे आओ, कहे देखा जब से मोदी योगी आए तब से कितनी नीक नीक गोसैया गाड़ी में गाय घूमत यहाँ। एवा कैसे जौन जाती है का पकड़ा तब, ये तो मनसेधुआ उठा लेके पगहा हमरे गटई में डाल दे बाबू साहब पगहा। तो हम सोचे कि गोसैया दुआरे बांध देस खूंटा मा, खूंटा मा बांध देस। संझा की मोटा आइटम कपिला पशु आहार देस, खाए पे, पानी पे, सोई के, कौनो कमोई न लिहे। सवेर हो गया। इतने में फिर दिमाग में आइ गया बाबू साहब, फिर लागे गावे। जब गावे लागे बाबू साहब, उहे गनवा दोहरावे लागे तो मेहररुआ निकरी घरम से। कहे जान्या हो, आपन गैया बोलत यहाँ है। हमका लागत है गैया गरमानी है। इतने मनसेधुआ फिर उठा बाबू साहब लइके पगहा, हमरे गटई में डाल के और हमका खूंटा से निमकाए के लइके चला। जैसे बाबू साहब नौबस्ता पहुंचत है, प्राइमरी स्कूल के लगे एक कटघरा रहा है, वही में लंबा लंबा डाल दिए। इतने में बाबू साहब हम सोचत ही गोसैया गाड़ा कटघरवा में डाल दिए, सिंह का करवैया है। इतने में देखत ही पाछे देखी करिया के मोट के ऐसे फुफकारत आवत रहा है। हम कही गोसैया गाड़ा का करवैया है, हियाँ आवत है, हमार जू तनिक हुई गवा। फिर सोचत है हो न हो कोई आज तीखा आइटम जरूर खाए के मिले। इतने में बाबू साहब उस फुफकारत पहुँच के पाछे पोछी के लगे ऐसे लाग खजुआवे, हमार जीव नान के हुई गया। इतने में बाबू साहब ना आव देखे न ताव देखे, मारे झटका, गिराई टूटी पट्ट से और आंखें खुली झट से, हम हो आए। कसम नई दिल्ली की डालडा मिलाए। हम जानता था कि तू साले कोई बहाना जरूर लेके आए। अरे बाबू साहब, ई सपने का बात या। ये सपना नहीं होता। वही लपटिया रहे, तब लेते होइए। भले करे से ना तोका बाहुबली वाला फल नहीं दिखाएस, नहीं तो ठहर के हो गया। हाँ, देखिए आगे। कसम नहीं दिल्ली की। जब हमका देखा तो कहा, "ए विश्वकर्मा।" बहुत अच्छी थी। तो हम कही, "का कहू आजी, कसम भगवान की तोहार आजी हमका इतना माने, इतना माने बाबू साहब, जब तोहरे दुआरे पहुँच जाई तो तोहार आजी देखते मान ऐसे खोल के उलर गया।" हरामजादा नालायक कुत्ता, बूढ़ी आजी को गाली देते साला। हाँ, बोला साला खोल के उलट जाए। कहा था? अरे, दरवाजवा। वैसा बोलो साले। दरवाजवा कहा था? वैसा बोलो। दरवाजा खोल के उलट जाए। जब दरवाजा खोल के लेट जाए, तो जब हम बगली बैठ जाए, तो है लमकी थैली, और बड़का सरौता, और तू मोहिया चिनौटी पकड़ा। अरे सुप्रभात, वो मेरी बूढ़ी आजी सुपारी खाने में बहुत बहुत शौकीन रही। बाबू साहब, जब सुपारी काट के तोहरे आजी के देई, खाई, तो खूब बढ़िया बतलाए हमसे। अब की बार जब हम तोहरी खिया गए बाबू साहब, तो तोहार आजी हमका एक बात कही, वो बात भूलत नहीं। कही, "देखा विश्वकर्मा नाती, एक बात कही, नाराज तो न होया?" अरे हम कहे, "आजी, तोहरे बात के कौन नाराजगी है, तू तो बुढ़ापा आदमी हो।" कहिन, "देखा नाती, तोसी एक बात अब की हम कहि देत ही, एका याद रखा।" हम कहे, "बतावा।" कहिन, "देखा नाती, हर जहाँ के तू पतरका डाया, अब की मोटका डाया।" सारा बूढ़ी माई का गाली देत है। ये धरो मोटका पतरका डावा ही आई है। हम कहिन, "अब की मोटकवा डावा, चिउरा कुटावा के होई।" ए, किमला! हाँ। मतलब की बात करो। चला, मतलब की बात करा। मैं सुप्रभात। मैं आपको जानता हूँ, पहचानता हूँ। जय भई वीराई जनता। ये भैया बाबू। जय मेरी माता बहनी। हाँ, हाँ। ये जितना भगवान साहब आए हैं। हाँ, हाँ। ये हमारे मेला मालिक अरविंद सिंह। हाँ। ये बाजार मालिक बाबू हरगेंद्र सिंह। नाम और हमार परिचय बता।